नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया लौकी के भरता। आप यही मेर के लौकी के भरता बनायो तो अगर आपका सब्जी या कोनो भी चीज़ लौकी का अगर नाहीं पसंद होई तो आपका ई भरता जरूर पसंद आई। तो अगर पसंद आई तो वीडियो का लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। एका बनावे खातिर हम ले लिहन आधा किलो लौकी, अच्छे से धोए के, छील के और एकदम छोटे छोटे टुकड़ा मा हम काट लिहन है। आप देख सकत हो, इसे आपका छोटे छोटे टुकड़ा मा काटे का है। तो अब एका उबाल लिए का है। तो हम एका कुकर मा उबलबे, तो हम ले लिहन है कुकर। कुकर मा हम डाल देबे अपन पूरी लौकी। ओकरे बाद मा एमहन हम डाल देबे आधा गिलास पानी। पानी एमहन थोड़े डाले के रहत है, काहे कि लौकी से भी पानी निकल जात है। और आधा छोटा चम्मच नमक। ओकरे बाद एका ढक्कन लगाए के हम गैस पर चढ़ा दिहन है। एका मध्यम आंच पर तीन सीटी आवे तक का पकावे का है। तो तीन सीटी आए गए, कुकर अच्छे से ठंडा होइ गा है। अब एका खोल के आप देखो तो एकदम अच्छे से मुलायम हो चुकी है लौकी, यानी कि बढ़िया से पक चुकी है। तो अब जौन एमहन थोड़े ज़्यादा पानी है ओका निकाल दियो और आप ई पानी के इस्तेमाल रोटी के लिए आटा गूँथे करती कर सकत हो। तो हम एक बर्तन मा पूरा लौकी का निकाल दिहन है, ओका ये मेर के आप कलछी से तोड़ दियो या फिर जौन आलू मतलब फोड़े वाला आवत है, वहू से फोड़ सकत हो। हियाँ हम दुई प्याज का बारीक काट लिहन है, 8-10 लहसुन का, दुई से तीन हरी मिर्ची जौन आवत ही लेकिन उ लाल होइ गए है तो ओका काट लिहन है, और दुई टमाटर का बारीक काट लिहन। तो कढ़ाई में हम डाल दिहन है 1 बड़ा चम्मच तेल। तेल अच्छे से गरम होइगा, ओकरे बाद में डाल दिहन 1 छोटा चम्मच जीरा, और जीरा के साथ ही लहसुन, मिर्चा और प्याज भी डाल दियो। एका अच्छे से 3-4 मिनट तक भून लियो, जब तक कि प्याज के कलर हल्का सा बदल न जाए। तो आप देख सकत हो प्याज के कलर अच्छे से बदल गा है। एमहन हम डाल देबे आधा छोटा चम्मच हल्दी पाउडर। गैस एकदम धीमा कर दिहन है। 1 छोटा चम्मच लाल मिर्ची पाउडर, 1 छोटा चम्मच धनिया पाउडर। एका 1-2 सेकंड करती ऐसे चला दियो और ओकरे बाद मा एमहन डाल दिया जाई टमाटर। तो टमाटर डाले के बाद मा एका अच्छे से मिलाए दियो, आंच का मध्यम कर दियो और एका ढक के आप 1 से 2 मिनट तक पकाए लियो मध्यम आंच पर। तो 2 मिनट हम एका पकाए लिहन है, एका एक बाजी फिर से मिक्स कर दियो। और टमाटर का पके मा थोड़ा समय लागत है, तो ऐसे हम डाल देबे नमक, ताकि फटाफट से पक जाए। तो हम आधा चम्मच नमक डाल दिहन है, एका मिलाए देबे और एका ढक के और 2 से 3 मिनट और पकाए लेबे। तो टमाटर अच्छे से पक चुके हैं, एका खोल के आप चेक करो तो आप देख सकत हो टमाटर एकदम अच्छे से गल चुके हैं। तो अब एमहन हम डाल देबे लौकी, जौन उबाल के लिया गा रहा, तो आप एमहन पूरी लौकी का डाल दियो और यहू का अच्छे से मिलाए दियो। ई लौकी के भरता आप एक बाजी बनाए और आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। हियाँ हम डाल देना गरम मसाला और नमक हम पहले ही डाल चुके हैं, तो यही से हियाँ हम नमक नाई डालित है। तो एका ढक के 6-7 मिनट तक पकाए लिहन है हम। तो 6-7 मिनट बाद आप देखबो तो लौकी अच्छे से पक चुकी है, हमारा भरता बनके तैयार हो चुका है। तो आपका ई लौकी के भरता के रेसिपी कैस लाग, हमें कमेंट करके बताओ। अगर आपका आज की ये वीडियो पसंद आवा है तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।